मिलाइ दी अंबानी चाचा का फोन, बहुत तंग किहा है एकदम, ये तो बहुत अफरा तफरी मचाई। गई घंटी। हाँ, हेलो। हाँ, अंबानी चाचा। अरे, हम गभोरा से बोलित है, अवधेश रंजन तिवारी। हाँ? अरे, गोंडा जिला चाचा, तरबगंज तहसील, गभोरा गाँव है चाचा। अरे, ई रिचार्जवा बढ़ाई के कवन अफरा तफरी मचाए हो चाचा? जैसे जब यहके नाव तुहैं, जब वैसे रेट बढ़ाई के मरहिन का रहा, तो यहके नाव जियो काहे रख्यो? हाँ भाई, जौन मन कहे तौन करबो। नाही चाचा, यस ना करो, बहुत गरीब आदमी परा है चाचा। पहिले जैसे सिम निकरी आपके, हमहू सिम लिहन, बहुत जने गोहूँ चाउर बेच के लिहन चाचा। अब गोहूँ चाउर बेच के वो दाम डरावत है, तब सिम चलत है। बताओ, बढ़ा दियो चाचा। अरे, 149 वाला पहिले 24 दिन रहा चाचा, फिर वहका घटाए दियो, 20 दिन रहा, कौनो बात नहीं। अब 14 दिन कइ दियो वहके। का भा? मिटाई के छोड़बो? हाँ? अरे चाचा, जैसे 239 वाला रिचार्जवा 242 रुपया काटत रहा, पेटीएम फोन पे से करत रहन। अब 239 वाला चाचा रिचार्जवा 299 में कइ दियो, अब उ 302 होइगा, मान लियो। अरे बहुत जने चाचा वही गोहूँ चाउर बेच के उ करत हैं, रिचार्ज डरावत हैं, एकदम निकार ना दियो चाचा। का भा, निकारिन के छोड़बो? हाँ? ठीक है चाचा, जौन मन कहे तौन करो, लेकिन हमहू सबे अब प्लान बनाइत है, फिर आइ जाबे वोडा एयरटेल मा। ठीक है, जौन मन कहे तौन करो, हमहू सबे फिर बदल देबे सिम, और का, वोडा एयरटेल मा आइ जाबे। ठीक है, मिटाइ दियो, मिटाइ दियो।